जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। नमस्कार दर्शक लोग, देखे वाले, दर्शक के रूप में, देवी देवता के रूप में जौन देखत हा दर्शक हमार, हम बहुत बेहतरीन अवधी बोली में समाचार लेके आई। आप फटाफट जुड़ब चालू होइ जाए, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। ये आपके अवधी समाचार बहुत जल्द कुछ नया कुछ करे वाला बा। तो भैया, जल्दी से जल्दी आप सब एका जुड़ जाएं, जे सब्सक्राइब न किए होए कइ ले, और जे अवधी समाचार का सुने चाहत होए, ओका जरूर एका शेयर कइ देवा करें। आपके अवधी समाचार आए, अवधी समाचार सुल्तानपुर से उत्तर प्रदेश तक टॉप खबर सुनाए और अवधी बोली जौन विलुप्त हो जात बा घरहू से, बहरेऊ से, बहुत सारी चीज। तो भैया, आप सब जान लें कि आपके चैनल अवधी तक पे हम लावा ही सुल्तानपुर से लेके यूपी तक के टॉप खबर और सीधे जनता के बीच। आज फिर से हम लेके आए टॉप खबर का पूरा बुलेटिन। आप सब केवल सुनें, देखें और समझें। जौने में ये खबर में, जौने में अपराध, समाज सेवा, राजनीति और जनहित से जुड़ी हर खबर बड़ी शामिल है। तो भैया, तैयार होइ जा, काहे कि शुरू होत बा अवधी समाचार आपके अवधी तक चैनल से। हम एक बार अपने दर्शकन का बतावे चाहित है कि ज्यादा से ज्यादा शेयर करा, ज्यादा से ज्यादा कमेंट करा और ज्यादा से ज्यादा लाइक करा। हम ये टाइम पे अवधी तक पर लाइव ही और 10 सेकंड बाद केडी न्यूज डिजिटल लाइव होइ जाइत है। सब प्लेटफॉर्म पे अवधी तक और केडी न्यूज डिजिटल के सभी प्लेटफॉर्म पे एक साथ लाइव शो चले, तो केवल 10 सेकंड का फासला रहे। तो भैया, अवधी समाचार सुने वाले, शुरुआत होइ जात बा आपका जो सुल्तानपुर से और उत्तर प्रदेश के टॉप खबर। सुल्तानपुर जनपद के पहली टॉप खबर है भैया, साइबर के अपराध का मामला आए बा। सुल्तानपुर के कादीपुर कोतवाली में एक अजीब मामला सामने आया। पत्नी के सोशल मीडिया अकाउंट हैक कइके, जो हैक कइ लिहिस, तो परेशान आरोप में पति जौन बा, अंकित रावत, अंकित रावत नाम बा, वो प्रार्थना पत्र देहे बा कि प्रयागराज निवासी सुनील पटेल ये सब करत है, उनके खिलाफ मुकदमा दर्ज भा है। बतावा जात बा कि आरोपी जौन बा अश्लील कमेंट कइके मोबाइल नंबर पर वायरल कइ दे। तो ये चीज के मामला लेके शिकायत किहे हैं और जौने पे भैया शिकायत भया है और शिकायत भया है कादीपुर कोतवाली। ये बड़ी खबर रही। नंबर 2 खबर जौन आवत बा, दूसरी, वो पेड़ से लटकत मिला युवक का शव। देहात कोतवाली क्षेत्र के बिकवाजितपुर गांव है, वहीं 26 साल के जयसिंहपुर के लाश पेड़ से लटकत मिली है। पुलिस पहुंच के शव कब्जा में लिहिस और जांच शुरू कर दिहिस। पहली नजर में मामला आत्महत्या के लागत है, ऐसा पुलिस का मानना है, लेकिन पोस्टमार्टम के बाद ये मामला क्लियर हो पाए कि ई आत्महत्या है कि हत्या है। तो भैया, पे नजर बनी रहे, कल एक अपडेट पूरी तरीके से देब। अब ये तीसरी जौन सबसे बड़ी है, सनसनीखेज खबर है, दरोगा के पिता को गोली मार के हत्या कर दी गया है। जयसिंहपुर कोतवाली क्षेत्र के बेलगरा गांव में आधी रात का सनसनीखेज वारदात भय ही। दरोगा का अधेड़ पिता विजय प्रताप सिंह के सिर में गोली मारे हैं, सोवत की बहरे सोवत रहे हैं। अब बदमाश मार दिहिस गोली। अब मामला पुलिस दर्ज कर ले बा और जांच में जुटी है भैया। नंबर 4 पे बच्चों को शिक्षा अभियान जारी है। घर सुल्तानपुर फाउंडेशन द्वारा निषाद बस्ती में बच्चों की पढ़ाई के अभियान के 24वां हफ्ता पूरा भा है। तो मिट्टी के बारे में जानकारी दी गई है और गणित, विज्ञान, अंग्रेजी अभ्यास करावल बा। बच्चन में सीखे के जबरदस्त उत्साह देखे के मिलत बा। हम एक जानकारी दे दी कि बहुत दिन से जौन केनाई के लड़के या केनाइटी के लड़के हैं, ये वही बगले गरीब बस्ती है, उनके ई पढ़ावे वाला कार्यक्रम बहुत दिन से करत रही। बहुत अच्छी पहल है, बहुत बेहतर। समाज के एक मिलत बाटे कि जे केहू पढ़ा लिखा हो अपने क्षेत्र में गरीब बच्चन के जरूर पढ़ाओ, इससे उत्साहित होत है। जौन भैया पांचवी खबर है, वो जरूरतमंद खातिर वाटर कूलर भेंट किहे हैं, कौन किहे बाटे, वो भा है वो आजाद समाज सेवा समिति द्वारा कलेक्ट्रेट गेट में मुफ्त ठंडा पानी खातिर वाटर कूलर लगावा गया। एका लगाइस के? राज्यसभा सांसद संजय सिंह, और कहें कि संस्था में 32 बरस से समाज सेवा करत है। तो भैया, बड़ी खबर यह है। और जौन छठवीं खबर है, हत्या का मामला है, पुलिस पर सवाल उठ गया। विजय प्रताप सिंह हत्याकांड में पुलिस की कार्रवाई पर सवाल उठ गया। अब तक ठोस खुलासा न हो पाए, जबकि मामला बहुत गंभीर बा। तो भैया, छठवीं खबर है सुल्तानपुर जनपद के। सतवीं खबर में एक बड़ी खबर आवत है, अखिलेश यादव आए सकत है। और आए सकत कहाँ, वो जौन 7 अप्रैल के दौरा भवा उनके, और अइहैं कुड़वार मा जौन शहीद भा हैं शुक्ला जी उनके घरे। लेकिन अबहीं आधिकारिक पुष्टि नाय भा बा, लेकिन ऐसा जानकारी आए बा। आठवीं बा भैया, लम्हुआ में फायरिंग, पिस्टल बरामद भया है। लम्हुआ क्षेत्र में फायरिंग की सूचना मिलत पुलिस पहुंच गए है। इनोवा क्रिस्टल गाड़ी से एक पिस्टल बरामद भय बा। मामला बड़ा जबरदस्त है, पुलिस जांच करे जुटी बा। अब कुछ न कुछ मामला एमे जबरदस्त है भैया। नौवीं जौन खबर है, वो है हत्या के केस में एक संदिग्ध हिरासत में ले लिया है। बेलगरा गांव का हत्याकांड में पुलिस एक संदिग्ध के हिरासत में लीस है। पूछताछ जारी बा और जल्द खुलासा के बात कही जाती है। जौन 10वीं खबर है भैया, सुल्तानपुर के उ दुकान पर लूट और मारपीट का मामला है। नगर क्षेत्र के चुनाह में बदमाश दुकान पर पैसा मांगे हैं, विरोध करे दुकानदार का आयुष शर्मा का पीट देहे। पुलिस दुई आरोपी के हिरासत में लेहे बा, जांच चलत बा। आगे के जौन कुछ खुलासा होए, वो कल होए। और एकरी बाद जौन अंतिम खबर है, वो आत्महत्या और हत्या केस की जांच जारी है। पुलिस दोनों मामला में ये आत्महत्या और हत्या जांच करती बा, जल्दी सच्चाई सामने आवे वाली है। तो ई तमाम सुल्तानपुर खबर रही है। अब एकरी बाद भैया जौन उत्तर प्रदेश के टॉप खबर यह है, ओका भैया जान ल्या। उत्तर प्रदेश के टॉप खबर, मथुरा नाव में जौन हादसा भा रहा है, यमुना नदी में नाव पलटी रहे, मरे वाले की जौन संख्या है, वो 11 पहुंच गया है। और दूसरी खबर, योगी सरकार का एक्शन है कि विधानसभा में लव जिहाद के खिलाफ सख्त कानून पास हो गया है, उम्र कैद तक के सजा का प्रावधान हो गया है। जौन नंबर तीसरी है, वो कुंभ मेला 2025 में 1000 नई डीजल बस दौड़ावे का फैसला सरकार लेहे बा। जौन चौथी खबर है, उत्तर प्रदेश में पुलिस का एक्शन है। रामपुर में 15 लाख का नशीली दवाई, जौन रही दवाई, जब्त भया है और तीन तस्कर गिरफ्तार भा गए। और जौन पांचवी बड़ी खबर है, वो लखनऊ में सुरक्षा कमी के चलत 20 कोचिंग सेंटर सील कर दिन गया है, बंद कर दिन गया है। जौन भाई छठवीं खबर यह है, एएमयू हॉस्टल में रेड पड़ी है, एएमयू हॉस्टल में रेड पड़ी है। अब पुलिस ने अवैध कारतूस और नकली मुद्रा भी बरामद किया बा। और सतवीं जौन खबर यह है भैया, यूपी के राजनीति में मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड के प्रतिनिधिमंडल ने पहली बार मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ से मिला है, बड़ी खबर है। अब भैया जौन दूसरी खबर है, एकरी बाद के जौन है खबर, वो खबर भैया है कि आठवीं में जौन है, वो अपराध में, अपराध के खबर है। उन्नाव में बस को ओवरटेक कइके डंपर के चपेट मारन से बाइक सवार दुई दोस्तन का मौत हो गया है। अब भैया नौवीं जौन खबर है, बड़ी चर्चा वाली खबर है, वोटर लिस्ट वाली है। यूपी में 84 लाख से अधिक नए वोटर जुड़ा हैं, कुल संख्या 13.39 करोड़ हो गया। अब भैया जौन 10वीं खबर आया है उत्तर प्रदेश के टॉप में, वो है यूपी सरकार ने शिक्षा मित्र अन्वेषक के मानदेय बढ़ावत देहेन है, बढ़ाए है। तो ये तो लगातार चलत बा, सैलरी मिल जाए तो बात बने, सैलरी मिल जाए अगर ओके अपडेट हो जाए तो बहुत अच्छी बात यह है। ये भैया सुल्तानपुर से लइके उत्तर प्रदेश की जौन टॉप खबर रही, ओका हम आप सबका बतावत रहे। हम एक बार फिर अपने दर्शकन का, अपने फेसबुक पेज के देखे वाले को बताओ कि हम यह टाइम पे केडी न्यूज डिजिटल पे लाइव है। 10 सेकंड के अंतराल पे केडी न्यूज डिजिटलो पे लाइव होत ही। अबहीं मौके पे हम अवधी तक पे लाइव ही और अब 8:42 पे हम केडी न्यूज डिजिटल पे आपन चर्चित शो, लाइव शो लइके आउब, पूछता है सुल्तानपुर, जौन हम आप सबसे कहब कि जरूर जौन मुद्दा हो तो ओमें सब में आप शामिल हों, जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। और अपने अवधी तक पे जौन अवधी समाचार चलत बा, ये कैसे लागत है, का सब आप सब जरूर एमे बतावें, कमेंट में लिखें। और अच्छा काव कीन जा सके तो आप सब सुझाव दें। ये सब आपका चैनल है, आपका बेहतर है। हम एमे लगा ही अवधी बोली में समाचार लइके आई, तो जब आप ज्यादा से ज्यादा एमे लिखिहैं, पढ़िहैं, बतइहैं, कमेंट करिहैं, तो हमका एमे सुझाव मिले। और कोशिश है कि हम धीरे धीरे का विस्तार करब, कम से कम 15 से 20 मिनट का एक खबर का बुलेटिन लइके आउब। और बुलेटिन के साथ साथ जहाँ खबर बताई जाए, ओकर फोटो दिखाए पड़े, ऐसी व्यवस्था करे वाला ही लगा ही। अब शुरुआत के ही सब कुछ धीरे धीरे ठीक होए भैया, लेकिन एक सब जरूर आप सब मैसेज के माध्यम से बतावें हमका कि कितना बेहतर है, कैसे है, का एमे और अच्छा करी। तो ये सब आप देखत हैं भैया अवधी समाचार। और हम आपका होस्ट कपिल देव शुक्ल ई समाचार सुनावत ही, बतावत ही। तो भैया, ये सब पूरी तरीके से समझ लें, हमका कुछ ज्यादा से ज्यादा जानकारी दें। ये अवधी समाचार आप सबके ताईं, ये सब आपका कार्यक्रम आय। तो भैया, ये जौन हम सब बताए, हमरी तरफ से जौन एक खबर के लिए कंक्लूजन आए, तो आज की खबर से साफ दिखत है कि सुल्तानपुर हो या पूरा यूपी, अपराध, राजनीति और समाज सेवा तीनों एक साथ चलत बा। लेकिन वहीं हत्या और लूट जैसन घटनाएं जौन बा, डर बढ़ावत। तो कहूँ समाज सेवा और शिक्षा के प्रयास को उम्मीद जगावत बा, तो सबसे बड़ा सवाल ये है कि का कानून की व्यवस्था और मजबूत होई? का आम जनता सुरक्षित महसूस करत बा? काहे कि बदलाव तबहीं आई जब प्रशासन सख्त होए और जनता जागरूक होए। तो आपन आवाज उठावत रहा, सवाल पूछत रहा, काहे कि लोकतंत्र में सबसे बड़ी ताकत जनता है। तो भैया, हम कल फिर मिलब। अबहीं 8 बज के 42 मिनट लाइव शो में आवे वाला ही, तो आप जरूर आइए। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय हिंद।